हमका का भा, हमरे लगे डेरात ना बैठा। कुछ नहीं। हम तनी दूर है, हम ऐसे बैठी आई। तोका बतावत ही ना, समय पार आ जात इनके ऊपर। अरे भैया, तेकर बंदोबस्त करा दे, हमरे खिया जानता है, एक ही भूतनाथ ओझा बाटेन। हाँ। उनसे जौना देखा दे, 9 महीने के इकट्ठे बांध देत हैं। तुमको का बनाना? नाही हो, ऐसे कैसे हमार तहार बात व्यवहार खतम हो जाए? इतनी कच्ची दोस्ती थोड़ी है, खतम ना होए देब। जात ही रघई खिया, हुआँ हमका मिले जरूर, हम लौट के आई तोका तुरंतै फोन करत ही। अगर रघइया बहू होए तो दे जरूर हमका। नाही, चला ठीक है, रखत ही, हम जात ही लौटी तुरंतै। जात ही, मिल जाए जरूर, आशा तो बहुत है। रघई, ए रघई, का जानी कहाँ के देखात है नाई ना, का जानी घर में त नाई ना दुलहिनिया, जाई देखी तो घर में। दुलहिन बैठे बैठे सोवत यहाँ का? दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन। अरे दुलहिन, अरे दादा, अरे छोड़ दे दुलहिन, माफ कर दे, तू कैसे देखा दी बाटू, कैसे हो गई? तोरे अंदर राक्षस चुड़ैल समाई है। अरे भाई, हमका छोड़ दे, हमका छोड़ दे। अरे भाई। मैं तुझे खा जाऊंगी। कहाँ गई तू? मैं तेरे को आज जिंदा खा जाऊंगी। आज तुझे छोड़ूंगी नहीं। से नया भाई, आज छिनारी कहीं ना अबकी फरता है, ना फुलाता है यार। मरचुआ देखी तो। ये कौन मेहरारू आटे न, बड़ा ओढ़े पीढ़े आवती है यार। चला देखी तो। के हो? मैं तुझे भी खा जाऊंगी, मैं छोड़ूंगी नहीं तुझे, तेरी भी बारी आएगी, पूरी दुनिया को खा जाऊंगी, मैं किसी को नहीं छोड़ूंगी। तुझे भी खा जाऊंगी। आज तो मेरा पेट भर जाएगा। No, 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 no. अरे हे बहिनी, हे का बा बहिनी, सुन ले, कहत का बा दीदी? ए, कहत है उनके घरा में रघाई के जौन अटे पतोहिया का होई गया बा भैया, आज माँ का भा? बचा। बीमार? हम कबो जिंदगी में केहू को देखे न रहे। माँ जी धक धक करता देखा, ऐसे ऐसे धक धक। बीमार उमार होई गया है का? अरे बहिनी, बीमार ना, हमका लागत है ओकरे जौना चुरैली उरैली के साया बा, ऊपरा चुरैल बनी रही, उ देख ले तू छर के मरी जा तू, हम तो भागे आपे जीव बचा। चुरैल नाही, अबे ओकरे नई नई शादी भई, ओकरे आदमियों का ओकर सथवा ना रहत का? अरे बहिनी, केउ ना रहन, हमका कुछ जरूरत रही, हम गए रघई ना मिलेन है, और उनका पतोहिया घर में रही, हम चली गए भैया, देखते ही मानत हमार जियरा एकदम घबराई गया, हमका पकड़ ले रही दुलहिन, छोड़ती ना रही कोट तरऊ। यह जान ला तोसी काव बताई, हमार जियरा बे तक का ना काबू में बा, इसे जान ला धक धक, धक धक, धक धक करता है। जान ला, इसे जान ला, तू हमरे दिल का हाल जानत होबू, समझ ले। कहते चला तोका देखाई हम। कपड़वा टाली दीदी तो चली, तुरंत चली। नहीं, चला तोका तुरंत हम देखाई, अपने आँखी तू हम देख के आही, चला तोका देखाई, तबे तू विश्वास मानबू। अरे मोरे माई, कौन बात होई जात? चला देखाई तोका, विश्वास माने तो। चला। चला तू ही देखा, बोलावता, हम तो ना बोलावत। नहीं। ये भैया, अरे, तो हमार बिट्टी ले आए। क्या देखा का देखा? आज हमार बिट्टी, हमार हे भैया, आता है, हे नहीं। दादा, हे दुल्हन, दादा, हमार, का चाहत हूँ? अरे भैया, हम अपन बिटिया पाए, ई तो सही सही डाइनी है। जाए अब अपन फंसी ना, हम अपन लेके जात ही। अरे भाई, अरे भाई, अरे भाई। माई हो, अरे माई। का भा? हो? का भा? बचवा, अरे भैया। बचवा तोका दे रहन का तो? अरे भैया, तू कहाँ रहा है? तोरे घर में का होत है, तोका नाहीं पता बा? अरे, हमरे घर में का होता है? अरे भैया, जौन तोहार दुल्हनिया कैसे बा, कैसे तू झेलत है, भूते चुरैली के साथे बियाह करे बाट्या का? अरे भैया, आवत का भा, का करे गए रहू मेरे घर में तू? आवत त ना हमरे पिछवा। अरे चुप रहा तू, तू ऐसे रात ऐसे लागत है तो खाई ले। अरे रघई से हमका कौनो जरूरत रही, हमार उनके बात भय रही, जात रहे है। वापस मेरे? हाँ भैया, हमार बहुत जियरा ऐसे झटका मारत है, ऐसे, ऐसे, ऐसे जान ले, बहुत हमार हालत खराब है, जान ले तू। अरे बीपी हाई होइ गयो होई, पहले शांत रहा, पहले समझा अरे हमार बतिया। शांत हो भैया। का करे गए रहू मेरे? अच्छा, मतलब पिताजी से काम रहा। अरे भैया, बहुत जरूरत रही, देखा लेकिन तोका बतावत ही। जौन देखे, कहत ही दुनिया में कबो केहू देखे ना हो। रोज रोज ना होत, वो असल बात ना, वो विदाई के समय केहू कुछ खिया देन ओकरे घर वाले पट्टीदारवन के हो। अरे भैया, तू कैसे बाय परत है, हाथ जोड़ा तोरे घरे, कबो ना जाब, कान पकड़त ही। मतलब आज तबीयत खराब है? अरे भैया, का जानी आज खराब है कि रोजे खराब रहत रहन, हम तो तोरे घर आज उहे गए हे। हम गए तो भैया, उ तो परेशान रही, एक जनी से गए बताए भैया, उन्हों नाई मानत रही, हम कहे चला तोका लई चली देखाए आई। जब उनका लई गए भैया, उनका बिटिवा लई गए रही। ऐसे भैया आरी परोस के बड़ा खतरा बा। उनके बिटिवा कहाँ पाई गई? अरे उनका बिटिवा लई गए रही, ऐसे ऐसे नचावत रही, खिलावत रही, उठा उठा, चाहे नान भरे के रखत के फउआ, चाहे कुछ भी होइ जात, कहत रही हमार भोजन आ। अरे भैया का बंदोबस्त करावा ना, छोड़ द्या। अरे चल हमका दिखावा तो। चला तू। चला यार देखा। का अरे यहाँ हम भैया, हम दो जान बच गए, अब की हम ना चुप रहा। बचबे, हमका वो ले ली। चुप रहा, हम तो बाटे जौन करिए हमका करिए ना। देखा हम संध्या? परेशान नहीं। ए संध्या, संध्या? या सोवत यहाँ तो और का बा? तोका देखते माने इनका का होई गया भैया? का होई गया? का बात? दीदी हैं। पूछा कैसा आया है? पूछत या बैठो कैसा आया दीदी। ना? अबे तो यार है, दुइ जाए जैसे लागत रहा हमका चबाई लेबू। तोरे अंदर परेत समाई गया, हम चुड़ैल उड़ैल। अब वही कैसे अरे हो? हम कब्बे सोत, पता नहीं कैसे हमार शरीर बहुत पिरात है। या देखा, इनका भैया हमार बात मान ले तू, इनका ओझा बैठो ओझा दीदी। दिखावा। हम भैया तोरे लगे बैठतो डेरात ही। हमका बाबा जो हमरे लगे डेरात यहाँ बैठे। कुछ नहीं। हम तनी दूर, हम ऐसे बैठी आई। तोका बतावत ही ना, समय पार आज जात इनके ऊपर। अरे भैया, तेका बंदोबस्त करा दे, हमरे खिए जानता है, एक ही भूतनाथ ओझा बाटेन। हाँ। उनसे जौना देखा दे, 9 महीने के इकट्ठे बांध देत हैं। 9 महीने। अब कुछ भरान तू नहीं जानबू, जब भवे हो, तोका पता हो, तो का करे कर तू? तू शांत से बैठी रहा। तोसी बतावत है भौजी, पहले दिन मुँह प्रयास किए रहे। देखत गया है, गाल में निशान पड़ा बाटे। नहीं भी निशान है, लेकिन भैया, तू सब कैसे बाय परत आता है, महतारी बाप इनका ना भाई होते। का करे, कुल हम हेर के बाहर जाए, ओझा, सोखा, डॉक्टर, वैद्य, मतलब क्यों बाकी नाल का ही हमरे क्यों छूटे ना करता है। अरे भैया, हमरे खिया लेके चला जा, जो ना एक ही है जानता तो बहुत बढ़िया ओझा बाटे, जितना इनके अंदर भूत प्रेत होए, अरे दीदी, बैठ तो ना। हम भैया तोरे लगे बैठ ना पाउब, हाथ जोड़त है, जो तू देखाए आ रूप आपे हमरे बहुत भाबड़ है। अब कुछ ना होए, सब समय अनुसार होत है, वैसा कौन दिक्कत है? हम ना मानब, तू कहा हम ना मानब। ऐसे हमसे सब डरे हैं, फिर हमरे लगे केउ बैठबे ना करे। आरी पड़ोस का खतरा बा भैया, इनका देखाए दे बस तू। तोरे ऊपर दिक्कत है। अब तू जब वो समय आ जाए तो तू जनतू ना कुछ कि हम का करते ही। फिर हमका देखा सुना के हमका ये भले बतावा हमका, ये इनके जब ऊपर आई जात है, केहू के लड़किया बच्चा खाए लेइहैं, केहू के जान लइ लेइहैं, ये हमका धय धय चबात रही। अब भैया देखे के बाद हमार हालत खराब होइ गया, हमार हार्ट फेल हो गया। देखा सुना के हम नीक होइ जाए बस। नहीं तो मेरे लगे देख केहू ले, बैठे ठीक ठाक रहते हैं, कैसे रहते हैं, देखत गया। भैया हम तो इस तरह ना दीदी, तोका का लागत हम तोका ऐसे कह देबे? तोका इतना मया आई थी। नहीं, तू हमका मया आवा जी, हमका जरूरत ना ना भैया। हमार घर कहाँ, तहार घर कहाँ, हम तो जरूरत पड़े कबो कबो आ जात रहे, तोरे बुढ़ऊ से हमार उनका जो नाते बात रही, कौनो जरूरत रहम तबे आए ना, हम आई ना। भैया तू इनका झेला। बुझो। अच्छा ये बताओ कब चल दिया है ससुरा? हाँ? कब चल दिया हमको लिया के? भैया तू चला जान था तो, जौने महीने में एतवार ना परत, वही दिन ओझा देखा थे। कौन ओझा है क्या? तो, कौन महीने में एतवार ना परत? अरे पागल, जो नाटे, तीसरे महीना, एक महीना में एतवार कहाँ परत है? उही दिन देखा थे। लेकिन एका तू ही जानत हो, हमका उहे दिन बताओ, फोन नंबर हमारा ले। अमावस पूर्णमासी के दिन देखा थे, ऐसे ना देखते हैं। हमारे बेटा हम जाते सो। भैया, तू इनका झेला भैया, हमार बात माना, जहाँ तोका बतावत ही, भूतनाथ ओझा से देखाए लिया, बहुत बढ़िया, 8 महीना, 9 महीना, साल भर एक जब भी कहबे, बनवा छनवा के एका फिर रुपया इकट्ठा खर्चा कइ देहा, और जौन 10-20 हजार जौन लागे जानत हो, तो इकट्ठा कइ धइ देहा। हमहू के बहुत टेंशन है, का करी, देखत या जब से बियाह भा बेटे पर खुद नोरे ना खटिए दुआरे बिछाए। भैया, तू तो झेलत हा, मनई होतन तो लात मार के बहियाइ देतन। कहाँ बहियाइ दे, अब जानबूझ के ना करत गया है। इनका बाय परे कि इनका भूत प्रेत बाय परे, कैसे तोहार माई बाप हइन, सास ससुर, इनका जौन आटे बहियावत नाहीं ने। लेकिन जान दी भौजी, अगर ये माँ काम करे तो बहुत बड़ा तोहार एहसान रहे का, जान ले, भूलब ना कबो। हमार एहसान भैया जिन भूले, आरी बगल के खाई जइहें, हम करा देब तोहार काम। लेकिन भैया हम बहुत पैसा खर्चा कर डालब, जान ले, बियाह में हम घड़ी चाहे अंगूठी पाए सब बेच डालब, लेकिन इनका सही करवा दे बस, हमका इनके अलावा कुछ नहीं चाहिए, जान रहे। हमार बहुत पिराता। बहुत पिराता। लेटी रहा, लेटी रहा आराम से, लेटी रहा। बैठल बैठल रही। लेटी रहा, आराम करा और ठीक है भौजी, हैं? चलो भैया, हम जात ही। हाँ, जा। हम फोन से तोका संपर्क करब, अब हम दोबारा ठीक है, ठीक है, जा। हाथ जोड़त ही, जय राम जी की। हाँ, जा। करो, पिरात उरात तो ना अब? कुल पिराता, पूरी शरीर पिरात दिया। चला ठीक है, हम जानते हैं बहुत मेहनत कर डाया है तोरे ऊपर, जब ये सब आ गया ना, तोरे समझ में ना आया। बस आराम कर रहा एक आध घंटा, अब भाई खुद सही हो जाए, जाते ही हम देखा तोहार बंदोबस्त करते ही हैं। फटाफट हम तोका जल्दी जल्दी भले करब, सो आराम से। तनी देर आराम करा, मैं देखा खुद सही हो जाए। हम आवत ही हैं।